झिनकू के चाचा, ए झिनकू के चाचा, ए भैया, हाँ ना लिया पी लिया चइहा। देवरू, ए देवर जी, लिया चइहा पिया। हाँ, के है? हाँ ना लिया भैया, लिया चइहा पिया। कै बजत बा? अबहीं तू चाय लइके आवती है। अरे भैया, 6 बजत बा, 6। 6 बजे चाय पिए के टाइम होत है? 6 बजे चाय लइके चली यहाँ। बिहान से हमें 4 बजे चाय चाही, चाहे हम उठा रही चाहे ना उठा रही, हमें 4 बजे चाय लाइ दे दियो। अरे भैया, यह तरह का जाड़ होत बा, यह जाड़ा में 5 बजे 6 बजे उठाइन के नाय मन कहत, 4 बजे के उठ के तुहे चाय बनाए के दे? चाहे के उठाए चाहे ना उठाए, लेकिन तू हमका चाय बनाए के 4 बजे दे दिया करा। हाँ, 4 बजे हमार आदत बा चाय पिए का। चला ठीक बा भैया, रातिन का मान सहित लिए अपन बनाए के दे दिया करब। इतनी खराब चाय बनाए दे हैं कि एकदम मुँहे नाय दई जात बा। नून डाल दे हैं का चाय हमा? कौनो चीज के सहूर नाय, नाय इनके कि कौनो चीज के सहूर हुए। फालतू में नींद खराब करे आई गई रही। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार, हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। खेते से आवत है, इतनी जोर भूख लागी बा, का जानी कहाँ चली गई भौजाई हमार। भौजी, हे भौजी। का बा देवर जी? अरे कुछ खाना वाना देबू, भूख के मारा यहाँ मरा जात है। पूछत है का बा, जा जल्दी खाना लेके आवा। अच्छा ठीक बा भैया, काहे इतना चिल्लात है? जात है लेके आओ खाना, हाथ गोड़ धोई लिया। हम सरकारी नले पर से हाथ गोड़ धोई के आवत है, जल्दी हमका खाना दिया। अच्छा भैया बैठा, बैठा, यही हम लेके आवत है खाना। लिया भैया, आज छोला चावल बनाए है, तोहरे पसंद का खाना खाए लिया। खाना बनावे के तोहरे नाय सहूर बा, ऐसे बनत है छोला चावल? अरे का भा देवर जी, तोहार भैया तो खाए के गए सबेरहिन, कहत रहे बहुत नीक बना बा, और बूढ़ाओ खाई कहीं बड़ा बढ़िया बना बा। बढ़िया नाय, फड़िया बना बा, ऐसे बनत है छोला चावल? धई के जीरा ही झोंक देहे है, जाना तू हमका जीरा नाय पसंद बा। अरे देवर जी, ज्यादा नाय डारे ही, एक दो जीरा पाड़ा होए, उहो पीस के डारे है, खड़े जीरा नाय डारे है हम। डाए तो है, चाहे पीस के डाए हुआ, चाहे जैसे डाए हुआ, जीरा हमें बिल्कुल नाय पसंद बा। हना लिया, ले जा खाई लिया जैसे बनाई है। कह दिहन जीरा ना डावा करा कौनो चीज में, तो आज बताए कि जीरा डावा थी, जौने हम खाई ना। लिया, ले जा हुरी लिया। अरे मोरी मैया रे मैया, देखत यहाँ बहिनी, एतना त्याहा देखावत है। राम दे कहत है बहिनी, केतना नीक खाना बनाए रहा, चाहे केतना नीक काम किहे रहा, लेकिन प्रशंसा नाय करते, बड़बड़ बड़बड़ किहे रहा थे। ये देवर हुए कि देवरे के पूछ। घबराई ना, होए दिया बियाहवा इनके, तब देखी थी इनका नानी केतना कई के दिया थी। मारे यहाँ अघुआई आवत है हमका। रुका रहा भैया, जजमान पूछिन मुड़वा में कई बार, नाउ कहीं रह जा भैया, अब्बे अगवे आवत बा। हाँ, तो हमहू देखी थी, देखी थी बियाहवा होए के बाद केतना नखरा देखावत है। अरे जीजी, कैसा हो तोहरे देवर तो मार जौनी मेर झजकर पड़कत जात है बहरवा। मार कहत है खाना नाय नीक बनत, हे नाय नीक बनाबा, हो नाय नीक बनाबा। जंतु नाय दखिनहा बहिनी, जतने जे नीक नीक खाए के पावत है ना, वतने ओकरे अंगिराई आवत है। हना लिया दखिनहा बहिनी, लिया तू ही खाए के देख लिया। ई देखा छोलवा भतवा नीक बनाबा कि नाय बनाबा। आह, अरे जीजी केतना नीक महकत बा, देखाई में एतना नीक लागत बा त खान केतना नीक होए। देखत त वहा बहिनी, यही ताई जात है मार चढ़ी के। कहत है अरे हो, ना छोलवा नीक बनाबा, ना चावलवा नीक बनाबा। और केतना नीक बनाई बहिनी, बतावा, तू ही बतावा दखिनहा बहिनी। नाही जीजी, देखी त तोहरे देवर रोज तोहरे ऊपर भड़का रहा थे। सीधी सादी है न बहिनी, वही से ज्यादा नखरा देखावत है। केहू खुर्राहट हुअत ना त बराबर सोझ रहते। अरे त जीजी घबरात काहे यहाँ? आवे दिया मेहरिया का, आपन मेहरी आई जाए तब अपने तरहत होई जाई है। हाँ बहिनी, तब तो सही होइन जाई है। तब वही दिन हमहू पूछब कि का हो देवर जी, तब कैसे रहा, अब कैसे होई गया? अरे जीजी, भौजाई के ऊपर सब ताव देखावत है, और मेहरी के ऊपर जोर नाय चलत खाली। राम दे बहिनी, इतना जोर गुस्सा लागत है ना, यह मना कहत है कि बाजी परी, लेकिन एक ठो लिहाज के मारा कुछ कही थी नाय, कही थी जाए दिया, छोट मोट हुए, नौटंकी करत है, करा नहीं वरिया। नाही त जीजी इतना बर्दाश्त नाय करे चाहे, जितना तू बर्दाश्त करत हो जानू। हमें हुए हम तो बाज परी, हाँ। ई कवन बात ई आटे, बिना फालतू के बोला करे अन्ना से। अरे बहिनी, हम तो बोलबे करी थी, लेकिन एक जने हमरे जवन उछिन्नी गाड़ू है, वो नहीं जाती ना हम बोले पाई। कहत है जाए दिया, छोट भाई हुए, माफ कई दिया, माफ कई दिया। वो भगवती माई पकड़ के लइके जाए, रोज का रोज एक ना एक उपद्रव मचाए रहा थे। हाँ, रोज माफ कई दी। आ जीजी, तोहार बूढ़ा नाय देखती का? उनका नाय देखात है, वही नाय बोली पाउती भला। अरे बहिनी, बुढ़िया तो सबसे ज्यादा खतरनाक बा। हाँ, और का बहिनी, अब्बे बुढ़िया से कहे जाब त बुढ़िया हमहिन का चाहिए टिले। एक बार हम बुढ़िया टुढ़िया से कुछ कहबे नाय करित। एक दाएं दू दाएं बहिनी कह के देखेन, जब सोरहव धान एक्के पाती त हम केहन फूंका परे जाए, इनसे तो कुछ न कहब हम। लेकिन जीजी, ऐसा ना चाही, जस तोहार देवर करत है, हरदम झौ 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 तोहरे जीव का लगाए रहत है। अरे बहिनी, सबेरवा हमरे झिनकू वही खटिया बैठा रहे हैं, आ ये भवानी काटू अपन मोबाइल धइ के वहीं चला गए। अब हमार झिनकुआ गेदहा, अच्छा बहिनी, गेदहरा कवन बुद्धि बा? नाही जीजी, गेदहरा कवन पता का हुए का ना हुए। हाँ तो बहिनी, ये वही खटिया मोबाइल धइ के चला गए रहे, आ हमार झिनकुआ उठाए लिहिस, कुछ किहे नाई रहा बहिनी, खाली ऐसे हथवा में लइके ऐसे देखत रहा। अब बहिनी आवा हैया काटा, ले घप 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 घप, ले घप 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 घप। राम दे कहत है बहिनी, मारिस पिठिया लाल होइ गए हमरे बेटउआ के। यही दलानी मा से लखत रहन बहिनी, जैसे देखेन तैसे दौरी गयन, हमरे भल पीत को अब चढ़ी रही। यह माना कहत रहा कि बल भाई झगड़ा करी, बुढ़िया से, देवरवा से, बुढ़वा से, सबसे। लेकिन हमरे जौन झिनकू के बप्पा है, वो नहीं मारे सब गोड़ के बैठ गए। पहुँचते भर मा त कहत है, "शांत रहा, शांत रहा।" चुपाई मारे रहा, जैसे अपन लड़का वैसे वनहु के लड़का हुए। हाँ। अरे जीजी शांत रहा, सब राहे लाग जइहें जानू, बियाहवा होए दिया, सब अपने आप राहे लाग जइहें। हाँ, वही तो कहत है बहिनी, बस ज्यादा दिन नाहीं ना, अगले महीनवा में तो हुए बियाहवा, अगले महीनवा में हुए वाला बाय। हाँ, अब जल्दी ना आवत बा उ दिन। अच्छा ठीक बा जीजी, अब चली हमहू घरे, नहीं बूढ़ा हमरे लखतिन होइहैं, जैसे निकरी थी जीजी तैसे लखतिन रहत है बुढ़िया, कौनी वरी जाती है, कौनी वरी आवती है। और ना राम करे केहू से बोलत बतलात देख लिए बुढ़िया, शंका के मारा मरी जात है। हाँ, कि ऐसा ना हुए जीजी, हमार बुराई करती हुए। हाँ बहिनी, बुढ़िया भाई सबका ऐसे हुआ थी, ऐसे तो हमारा बूढ़ा है। दुआरे पे कौनो मेहरारू खड़ी नाई हुए देती। हाँ, जैसे केहू घर में हले, तैसे पछवे पहुँची है, ऐसा ना हुए कुछ बतलाई लिए। हाँ, जानी। हे जीजी, यही ई रीति बाटे। और हमरे सबके नैहरे देखा, केहू कहू से कौनो मतलब ही ना, जैसे मन कहे वैसे बतला, और जैसे मन कहे वैसे रहा। और का वैसे चाहबे करी बहिनी, का हमरे सबका जिंदगी ना हुए, हमरे सब ना अपने हिसाब से जिए चाहित। अरे जीजी, वैसे ही गउँवे बालू का लाई। अच्छा हे जीजी, अब चली, नहीं बड़ी लेट होइ जाए, बिहार फिर आओ बकार लपक। चल हाँ जा दखिनहा बहिनी जा, जा नहीं बुढ़िया तोहार लखतिन हुए। चली हमहू संझा के खाना वाना बनावे के इंतजाम करी। अरे हे जीजी, लावा लड्डू वड्डू खवावा, अब तो तोहार देवरानी आइ गए। काहे बहिनी, नई नई पतोह पाए है बूढ़ा, बूढ़ा नाई खवाई लड्डू वड्डू? अरे जीजी, अब तुहसे हमसे जितना व्यवहार बा उतना तोहरे बूढ़ा से थोड़ा बा, का करे हम बूढ़ा से मांगे जाई? अरे नाही बहिनी, बड़ी खुशी है बूढ़ा, गउँवा भरे में तो बैना बांटत ही है, तुहई नाई दीही। अरे नाही जीजी, लई गई रही घरा, घरे घरे बांटत रही, हमरे घरा देहे रही ही, ई बात ही नाई ना। तबे तो हम अउबे किहन है, हम कहन जाई देखी बड़की जीजी के देवरनिया फुरे आइ गए का। हाँ बहिनी आइ गई, हाँ बड़ी समारतिया है। अच्छा, हाँ सुनत है बहुत पढ़े लिखे हैं, बहुत स्टैंडर्ड दुलहिन लाए हैं। अरे जीजी तब तो और मजा आए। अरे बहिनी सुंदरी बाटे ना, ओकरे सुंदरइया पे मारा जाता है कुली घरे। अरे हे जीजी हे, हो तोहरे दियवर आवत है। अच्छा रुकी रहो दखिनहा, यही पीछवा लुकानी है। हाँ, अब देख का का हुआ था। एक बीघा खेत गोड़ के आवत है, मारे पियास के लाग बा। लावा अपने जानू के बलाई, एक लोटा पानी लावे ठंडा ठंडा। वैसे हमार मेहररुआ इतनी सुंदर बा कि वका देखिन कि हमार भूख पियास मिटी जात है। जानू, ए जानू, अरे ए जानू, एक लोटा पानी ले आवा ठंडा ठंडा। कावा चिल्लाता है भा भा? मारे यहाँ सो भारू कह दे है, तोरे कुल घरन के मारे हम सोवे नाई पाइत। कावा चिल्लात है, हैं? अरे डार्लिंग, खेत गोड़ के आवत है, पियास लागी बा, कहन ठंडा ठंडा अपने हथवा से एक लोटा पानी लाए हो तू, पियाई दे हो तू। उछिन्नी गाड़ू तुहका भगवती माई लूट के लइके जाए। एक बीघा खेत गोड़ डाया, आ एक लोटा पानी लइके पिए ताई तू मरी जात है। हमका नौकरानी समझ ले है का? पानी लाओ, खाना लाओ, हे लाओ, होई लाओ। जा पानी वानी लइके पी लिया, हम पानी वानी लइके ना आउब, हाँ? देखियो हो बड़की जीजी। देखे दखिनही, अब बोलती बंद होइ गई, अब नाहीं बोलत है। हमका बहुत झझकत रही। अब खड़ा का वहाँ मुँह बाए? जा हाथ गोड़ धोवा, पानी वानी पिया और जल्दी से दुई कप चाय बनावा, एक कप अपनी ताई, एक कप हमरी ताई, और जल्दी लेके आवा कमरा में। हाँ, ऐसन चाही। अब बनी बढ़िया। खूब नखरा देखावत रहे भौजाई का, अब झियला मेहरी के लइके। हाँ?